अरे ऐसन जजमान से पाला पड़ा कि पंडित जी के सराध कइ के चल दिया। राम राम अपना पराया। अरे पंडित जी, अरे पंडित जी, तू का से हेरत है, तू कहाँ रहा? अरे दूरे, दूरे रहा, दूरे रहा, दूरे रहा। का भा पंडित जी, का भा? अरे दूरे रहा, दूरे रहा। का बात यह? हमका कथा सुनावे के रहा, सुना देत्या। आज कल दिन से हेरत है तुम्हें। हमका हेरत है? हाँ। अच्छा, बैठा, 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 बैठा। या, बैठा, या, बैठा। दूरे, दूरे, तनी दूरे, हाँ। हाँ। हाँ, बतावा। कथा सुनावे के रहन, सुना देते। कथा सुनबे? हाँ। तो कब है कथवा? कथवा अबहीं सुना दिया। अबहीं तोरे घरे चली सुनावे हम? का भा? ना आया भाई, समय ना आया। तो कब सुनाओगे? हे जजमान। हाँ। यही ठीक कथवा सुन नहीं लेते? नाही पंडित जी, हियाँ ना सुनावा, घर अब सुना देते ठीक रहा। अब का भाई, हियाँ सुनाते? अरे घर अब ज्यादा ठीक परत है, दूसरे के महारे कहाँ से सुनाओगे? अरे ती हमार मोहार दुआरा जजमान हियाँ ज्यादा फलित होइ जाता है। अरे जजमान, घरे पे ज्यादा फलित होत है, घरे पे सुनाए। हे जजमान सुना, तोहरे पेट में दर्द होला? हाँ। तो दवाई का मुँह से खाला? हाँ। तो पेटवा के दर्द सही हो जाला? हाँ। तो जब हियाँ सुना दे तो हुआँ पे आत्मा के शांति ना मिल पाई का? हाँ पंडित जी, सही कहता, यही सुना दिया फिर। ठीक है जजमान। अरे पंडिताइन, लावा एक ठी लोटा दइ द्या तो आमे कल्ला लावा, यानी आज इनका यहीं सुना दी पुजवा, कुछ दान दक्षिणा मिलिन जाए। ढेर दिन से आज हमरो बोहनी ना भया है। लावा तो। हाँ पंडित जी। जजमान। हाँ। कुछ दान दक्षिणा लेके आया हा? दान दक्षिणा तो देबे करबे। पुजवा करावा। चला ठीक। तो एक बात ध्यान से सुन ले जजमान। हाँ। जौन जौन हम बात कहबे, उहे उहे बात तुका कहे के है। ठीक है। हाँ। जौन जौन हम कहबे, उहे उहे कहे के है। उहे उहे कहबे, जौन जौन कहबे। चला ठीक है। ले पहले हाथ धोवा। ओम तड़ारापुत। ओम तड़ारापुत। ओम तड़ारापुत। ओम तड़ारापुत। चला। ठीक है जजमान। ठीक है जजमान। सरिया के बैठ जा जजमान। सरिया के बैठ जा जजमान। आँख मूंद ले जजमान। आँख मूंद ले जजमान। हाँ? अरे हम पंडित जी है ना। अरे पंडित जौन तुहिन कहा कि जौन बोलब उहे कहा। अच्छा हाँ ठीक है। मंत्र बोलिए जजमान। मंत्र बोलिए जजमान। अच्छा ठीक है। अच्छा ठीक है। राम राम जपना। राम राम जपना। पराया माल अपना। पराया माल अपना। राम राम जपना। राम राम जपना। पराया माल अपना। पराया माल अपना। हाथ गोड़ जोड़ लीजिए। हाथ गोड़ जोड़ लीजिए। हम जोड़ लें। हम जोड़ लें। अरे यजमान, अरे हम पंडित जी हैं ना। अरे जजमान, हम पंडित जी हैं। शीशा मकल देखे हा? शीशा मकल देखे हा? अरे जजमान, मजाक वजाक छोड़िए, बात सुनिए। अरे जजमान, मजाक वजाक छोड़िए, बात सुनिए। धीरे धीरे खून गरम हो रहा है जजमान। धीरे धीरे खून गरम हो रहा है जजमान। अरे मजाक ना करिए जजमान, बात सुनिए तो। अरे जजमान, मजाक ना करिए, बात सुनिए तो। हाथ धोवा जजमान। हाथ धोवा जजमान। हियाँ पे 100 टकिया चढ़ा दे जजमान। हियाँ 100 टकिया चढ़ा दिए जजमान। हम चढ़ा दें? हम चढ़ा दें। अरे जजमान, बात सुनिए। अरे जजमान, बात सुनिए। अरे आपे तो आए हैं पर श्राद्ध कराने। आपे तो आए हैं श्राद्ध कराने। हम श्राद्ध कराने? हम कराने आए हैं श्राद्ध। अरे जजमान, हम पंडित जी हैं ना। अरे जजमान, हम पंडित जी हैं ना। तुम पंडित जी हो? तुम पंडित जी हो? हम तो हइये ही पंडित जी। हम तो हइये है पंडित जी। शीशा मुँह देखे हा? शीशा मुँह देखे हा? अरे जजमान, बात सुनिए, यहाँ पर 100 टकिया चढ़ा दीजिए। अरे जजमान, बात सुनिए, 100 टकिए हैं, चढ़ा दीजिए। अरे जजमान, काहे के बरे हमका पगलवाए देहे हा? अरे जजमान, काहे बरे हमका पगलवा देहे हा? अच्छा बच्चा। अच्छा बच्चा। अरे जजमान, बात सुनिए, कथा सुने आए हैं आप ना? अरे जजमान, बात सुनिए, कथा सुने आए हैं आप। हम कथा सुने आए ही? हम कथा सुने आए ही। अरे जजमान, आपे तो कथा सुने आए हैं। अरे जजमान, आपे तो कथा सुने आए हैं। ठीक है बच्चा। ठीक है बच्चा। 100 टकिया पकड़े हुए जजमान। हाँ, 100 टकिया पकड़े हुए जजमान। धीरे धीरे जेब में हाथ डाल रहे हैं जजमान। धीरे धीरे जेब में डाल रहे हैं जजमान। 100 टकिया पकड़े हुए जजमान। 100 टकिया पकड़े हुए जजमान। 100 टकिया यहाँ पर रख दीजिए जजमान। यहाँ 100 टकिया यहाँ रख दीजिए जजमान। मंत्र पढ़िएगा जजमान। मंत्र बोलिए जजमान। अच्छा बच्चा। ओम तारारारा पुट। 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 हाँ? अरे, ऐसन जजमान से पाला पड़ा कि पंडित जी के सराध कइ के चल दिया।